नमस्ते। और सब ठीक ठाक है ना? अपने अम्मा के लगे आए हैं, आज हमारे अम्मा कहानी सुनाई। अब एक कहानी अम्मा के हमार सुनाई दी, बचपन में सुनाए रही, तो आज इनका हम सुनाई दी। हाँ, हाँ, सुनावा, अच्छा बात यह है। राम लक्ष्मण सीता जब वन में जात रहेन 14 बरस के, हाँ। 14 बरस जब वन जात रहेन हैं, तो उनके देखा तो जात जात थक गएन, तो एक वन पहुँचा, कुटी, वहीं कुटी के रुक गएन। हाँ। रुक गएन, तो एक जनी बूढ़ा सूत कातत रहे, हाँ। सूत कातत रहे, तो कहीं बैठाई भाई, बैठ गएन। तो कहीं कि सीता कहीं भोजन कर, कहीं भोजन का करी, हमरे हंस का मोती चुनाई दे तो हम भोजन करब, नहीं तो चली जाबे। हाँ। तो भाई बूढ़ा के रहबे न भे, का करें, तो गई एक जने राजा के हियाँ। हाँ। राजा के हियाँ गई, तो कहीं हमका एक मुट्ठी उधार मोती दे दिया। हाँ। तब राजा सोचिन, बूढ़े के तो कुछ होइगे ना, करे का है, कहाँ से मोती दे, उधार लेती है। हाँ। तो का कहेन, मोती वो एक मुट्ठी नौकर से पुरान मोती एक मुट्ठी देवाए देहन। हाँ। तो मोती लेके चली आई, चली आई मोती भाई, तो हंस का चुनाए दिहिन मोती। हाँ। राम सीता, हाँ, लक्ष्मण, हाँ। भोजन कर लेन, भोजन करके जाए लागेन, जाए लागेन। तो जहाँ पानी धरत रहे, पानी के उनके रहे टोटी, हाँ। वही ठाए का कहेन, वही ठाए मोती के पेड़ लगाए के, हाँ। चला गएन। हाँ। चला गएन तो मोती भाई गिरे लागो हुआँ से। हाँ। तो गाँव देश के जे केहू रहे, उ बिन ले जाए, जाने न पावे। हाँ। तो जाने न पावे, मोती बिन के लेके चला गएन। चला जाए सब। फिर एक दिन ऐसे सूत कातत बैठ गई पेड़ के नीचे। हाँ। तो एक ठे फूल गिरा, मोती देखी तो ओमा मोती रहे, तो उठी देखी बहुत मोती, सारी मोती बटोर ली, एक पोटली में बांध के राजा के घरे पहुँच गई। हाँ। तो राजा सोचत है कि अगर कुछ तो हैगे नहीं ने, कुछ फिर मांगे आवती है। हाँ। डराई गए, फिर कुछ मांगे ना आवती है हमें लगे। हाँ। तो मोती के पोटली दे दी, तो राजा कहेन, "कहाँ पाऊ, कहाँ तोहरे मोती होइगे, तोहरे कुछ ना रहा, कहाँ से?" कही कि, हाँ। "हमरे तो मोती के पेड़ है, बहुत, हाँ। गाँव देश सब ठो ले जात बा, तुहूँ आइबे ले जा, चाहे मोती ले जा, बिन ले जा।" हाँ। तो राजा का कहेन, गएन मोती के पेड़ खोदवाई के अपने दुआरे लगवाए देहन। हाँ, हाँ। तो ओमा कांटा होइ गया। हाँ। कांटा होइ गया, तो रानी के पैरे में गड़ गया कांटा, हाँ, हाँ। गड़ गया। तो राजा का कहेन, मोती पेड़ बूढ़ा के दुआरे फिर लगवाए देहन। हाँ, हाँ। फिर बूढ़ा बिनी, फिर बूढ़ा बिने लागी मोती भाई। फिर हो बूढ़ा वही में खूब मस्त होइ गई, बिने खूब सबका दान दे, खूब लुटावे लागी साई भाई। हाँ। गाँव देश में जितना परजा रहा, सब वही लुटावत खूब व्यस्त होइ गई। हाँ। खूब लुटाई, ऐसे ऐसे बूढ़ा फिर व्यस्त पड़ी रही वही में। हाँ।